अम्मा, जेठानी के बिटिया के शादी पड़ा बाटे, उनके कोई लड़का वड़का है नहीं, एक बिटिया भर बा है, और हमरे आदमी के पैसा कमाई के उनके बिटिया के शादी कराई, और उनसे कह दा आपन जगह जमीन कुल हमरे नाम कइ देही, खेत कियारी जितना बा है, घर दुआर। कहू ना अम्मा तब? हाँ दुलहिन, काहे ना कहब, चला, काहे ना कहब, पूछब ना हम। हाँ चला, कहा देही ना देही, और बड़ी चथा है ना, देही ना, हम जान के अपनी बेटिया के नाम कुल कइ देही। नाहीं दुलहिन, चलत है पूछब ना, काहे ना हमरे देही। आदमी पैसा लगइही उनके बिटिया के शादी में ना, उनका आदमी कमात नहीं है, ये खेती बाड़ी घरे करत हैं, और कुल हमरे आदमी पैसा बाहर से भेजे, लगावे शादी में। नाहीं दुलहिन, काहे ना पूछब, चला हम पूछब ना। हाँ चला उनसे, दीदी से पूछू, और कह दा कुल जमीन हमरे नाम कर दें तो अपने बिटिया शादी कराएं। हाँ चलत है पूछब ना दुलहिन, कहब ना। हाँ, और बड़ी ओथा है, अपने दमादे के नाम कइ देही कुल जमीन, जानत है। चला तू कहू उनसे। हाँ चलत है कहब ना। हाँ चला अम्मा, तो पूछा दीदी से। चला, काहे ना पूछब, देही काहे ना हो, हाँ, चला हम देवाउब ना। देही ना जमीन हमके, ना देही तो पैसा लगावे ना देबे। चला देवाउब ना, काहे ना देही। कहो दुलहिन, तोहरे बेटिया के बियाह करही, जर जमीन न देबू? तो बिटिया के बियाह करही, तो बिटिया के बियाह जब करही हो, तो जर जमीन केथा के हम देबै? रुपया पैसा ओन देही, देबू ना जर जमीन? नहीं, हम ना देबै। हमरे के बिटिया, अब अपने बिटिया के देबै कि हम ओन्हाई देबै? जर जमीन बियाह करी? नहीं देबू? अच्छा, कैसे ना देबू? सुना पहिले। रुपया पैसा वो लगावत है, हजार देही, देबू ना? ए अम्मा सुना, रुपया पैसा भले लगावत हैं, हम बतावा, अरे हमार आदमी इतना काम करत हैं, हमार बिटिया इतना काम करत है, हम खेती बाड़ी घर दुआर सारा हम देखत हई, तो चली वो बियाह के हमार रहे दे, बियाह करे को, वो हमार बियाह करे के रहे दे, हम अपन बियाह कइ लेबै। हम बतावा, हम जे तीन तीन जने काम करत हो, बाहर गवा है, तो बिटिया बियाह में रुपया देते, तू ही के मारी वो कहाँ जा, हम अपन जर जमीन उनके नाम चली करी, हम अपने दमादे बिटिया के ना देई। हाँ? देबू तू, कैसे ना देबू? हम देवाई के तब छोड़ब। हम ना देबै, हम एक ना देबै, हम जात है मालिक से कहे, हम एक ना देबै। देबू? देब ना हम। देवाउब? देब कसन, आवा चला देब। उन चली हैं, उनकर कमात हैं, हमार आदमी थोड़ो कमाता है, हमार आदमी इतना फरसा कुदार लेके खेते में सरसा हुआ, गेहूं हुआ, धान आ, ठेसर आ, सारा काम करवावत हैं। अब उनकर पैसा लगाए थे तो हम भैया तनी जमीन हमार बिटिया दमाद न ले चली, हम उन्हें जमीन दे दे। तब तक बुढ़िया वो हरे बतावा, छोटका कोरी बोलत है, जवन बुढ़िया बाई, हाँ, छोटका कोरी बुढ़िया बोलत है, हम का बताई? चलत है मालिक के लगे ना, हम चलत है उन्हों से हम पूछ ले ना, हम हो जाते पूछे। कोहो खेतवा मारे हन, गोड़े निरावे देखातइ नाहीं हन, पता नाहीं कहाँ हन, केहर गयन देखातइ नाहीं हन। यहाँ तो हइये नाहीं, कैसे हम बतियाई तब का कही? बतावा, ये सब दे सास पतोह एक भाई हैं ना, पता नहीं केहरउ गयन मजन। हे देखा, खुरपी यहीं धरे हन, खुरपी यहीं धरे हन, बतावा, गोड़त हन, निरावत हन, आई हन खेती में, अब फोन लगाई ते। हाँ, हेलो, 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 हेलो। तू यहाँ निरावत रहते हैं का? खुरपिया उरपिया खेतवा में धइ कहाँ तू चला गए? हाँ, तू आवा, तोहरे लगे आओ, तहार माई एक भाई हैं, तहार मम्मी, तहार भाई, उ बतावा, बिटिया के बियाह हम कहत हन, बिटिया के बियाह करत हऊ, त अरे हम रुपया लगावत हई, त चला हमार पूरा जर जमीन अरे नाम करे। अब हमसे नाम करे भे, तोहसे हमका तोहस पूछ लेई त। अब देखत है खुरपी खेते में धरा बा है, अब तू खेती बाड़ी इतना करत है, निरावत है, गोड़त है, गेहूं हुआ, सरसा हुआ, बताओ कोइरार आई है, निरावत है, अब तोहई अरे बता कुछ समझत ही ना है, बता हम बिटिया के बियाहे के मारी, हम तो जवाब दे दिया, हमार बिटिया के बियाह करा, अब चाहे जिन करा, मुन हम खेती बाड़ी जर जमीन नाव न करब तोहे के, सोच मतलब, तू का कहत है? चला हम ठीक बा, तोहरे मम्मी से कह देत हई ना, हाँ? तू ना तैयार नहीं है? चला ठीक बा, तू मत तैयार हो, हमहू नहीं तैयार है, एकदम मत जर जमीन दे। चला ठीक बा, है तब ना देबा ना, तू कहत है ना। चला ठीक बा, ये कहि देहेन कि ना देबै, हमहू ना देबै। देखे कैसे जर जमीन रहा हमरे बिटिया बियाह करे के। हम चलते अपने भाई, वही से पहले बतिया अपने रिश्तेदारी, जहाँ रुपया पैसा दे चली, पता लगे अपने भाई से, ई खुरपी छोड़ के गवा के लेहे चली। आ या कोई रानी रहे, तुहू चल देत टहरे केहरऊ, दारू गांजा पिए, पता नहीं कहाँ चल देत है। हाँ भैया, जाना हमार, अरे देवरनिया और देवरवा हमार पैसा एक्कौ ना हमरे बिटिया के बियाहे में देत हैं, जाना। अब बुढ़िया ओहरई होइ गई बूढ़ा, हम का बताई, हम ता हमार बिटिया बियाह से फंसा बा धूरा में, त कुछ मदद उदद करबा देबा? दा ना, त ऐसे हमार सब मजा लेही, शादी बियाह अड़ुक जाए। बता, हमरे बिटिया के शादी परा किहा, बतावा कि वो देता ही नहीं है पैसे कौड़ी, जवाब दे देन। ओहन हमरे ओथा के चक्कर में कहत हन कि आपन प्रॉपर्टी जितना बा है, खेत कियारी हमरे नाम करा, तोहरे बिटिया भरे, तू बिटिया दमाद के देबू। हम एक मारी भैया दिहा नाई चाहत है, हमार मदद करम, तोहार देब ना पैसा कई कौड़ी। कमाई धमाई, कमाई धमाई कई तोहार पूजाई दे भैया, साल 2 साल 3 साल लागे पूजाई देबै, उन हमार बिटिया के शादी मदद कर। चला अच्छा, केतना कहत है? चला अच्छा, 3 ही लाख दइ दे जाना, 3 लाख दइ दे, कुछ बार लाई लगाए के कई देब जाना। अब लड़की अपने घरे त राखे रही ना, 3 लाख भैया दइ दे जाना। चला ठीक बा। ए बहिनी, त अपने भाई से पैसा मांगत हईन, लगत जमीनिया हमें ना देही, करा दुआरवा, हमरे नाम ना करी। बूढ़ा हईन, ओहरई होई गईन जाना, ओहनई कोरी कहत हन, काहे न देबू जमीन, काहे न लिखबू? हमका बताओ, हमरे बिटिया के बियाह करे चली, हम जमीन लिखी, घर दुआर लिखी? हाँ, चला 3 लाख भैया तू दई दे, अपन हम शादी बियाह कई लेत हई, तोहार 2 साल, 3 साल, 4 साल में रुपया पैसा कमाई के दई देबै। बिटिया हमार का वैसे ही रहे, अपने बिटिया बियाह ना करब। गवा जमीन, हाँ। बियाह आए के पहुँचा बा, तिलक आए के पहुँचा बा, हाय बतावा, कपारे पे। हम मिलबे नहीं। बिट्टी, जा तू, अरे घर में जानू, है बनवत है गेहूं बा है, दौरी सौरी जाना भैया, हम लेहे आए दौरी, गेहूं सेहूं सब धोवत है। हाँ, गेहूं धोवा तीन चार बोरिया ले, दौरी दुगला लिहा है, सारा सिस्टम हम जुहवा चुकी है मजे के शादी के। हेलुआई सेलुआई जना मालिक करा हन। अपने बिटिया के दीदी मुहवा बनवाएन हो, नजर लग जाए का? अब अपने बिटिया के जाना, बिटिया के बियाह नियरान बा, जब हम घरे में अपन मौसो कही थे, कायदे से क्रीम पाउडर लगा के सफान रहे, मौसो बान्हे रहे, त हमरे देवरनिया के बनना ही नेवर लागत है। बुढ़िया उजरे, देवरनिया उजरे, मुहवा बनभवा देख ओहने इतना जरही भैया ना कि हम का बताई। चला अच्छा भैया, ठीक बा जाना, ठीक बा, हमार मदद करा भैया। चला ठीक बा, है, धई दे, धई दे। करझौसी कैसे ही? कहो दीदी, का? कैसन देखत अपने बिटिया के मुहवा बान्हे है बड़ा विधि से? अरे हमार बिटिया शादी बियाह पर अब करिया ना हो जाए हमार बिटिया। अरे बाप रे, करिया कलूटी पहिले से ही है ना, अब बान्हे से गोर है। हमार बिटिया अपने घरे जाए, फालतू बात मत बतियाओ। हाँ, छोटका। चला देखत हई। हाँ, बतिया तो हमरे बिटिया के। अब जे करिया वो करिया रहे, गोर थोड़ी हो जाए मुहवा बान्हे ना हो जात, मने इतना फेशियल फैला बा, सारा चीज फैला बा, हम सब करवाए देब अपने बिटिया के शादी के ना। अच्छा, लगत फेशियल पहले से करवाए हो का? भगवान तोहरे जब बिटिया एक दई देते ना, तोहरो बिटिया बियाहे के देख लेत। हमरे बिटिया बियाहे के ताना मारत हौ कि फेस ऐसे होइ गइन, वैसे होइ गइन, मुँह बनवाएन, तोहरो समझ में आई जातै। हमरे एक बिटिया है कि नहीं, हमरे बेटवा ही हैं पाँच ठे। पाँच ठेन के बेटवा ही हैं, तब बताओ के बिटिया न होए, तबे ते आन के बिटिया कहता ही, हमरे भगवान एक बिटिया दे हैं। हाँ? हाँ। भगवान हमरे एक बिटिया दे हैं। तब दीदी जमीनिया हमके ना देबू, अपने नहीं, हम जमीन ना देबे, हम बताई सो सफा, अपने भाई से हम अपन रुपया पैसा मांग के शादी हम डकाई देब अपन बिटिया के। जाए, अपने घरे दुआरे रहे कि यहाँ आए रहे? जा बिटिया तू, जा, ऐसे बक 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 की करे, फालतू बात बोले ना, तोहके और जान हमके जगह जमीन घर दुआर दे देबू, तोहरे बिटिया कहाँ ना पठाऊ? हमार बिटिया शादी पर अब एक आखर नाई बोलते, कहत हमार चाची है, छोटकी चाची है, चाची, चाची का सब दिना हमार बिटिया मुँहे मुँह ना आए रहे। हमरे बिटिया के आके आखिर में मूड़ काट ली ना, शादी बियाह बिना देखे इतना देवरान जेठान तानत हिन। हम जर जमीन न देबे छोटका, हम बताई सो सफा। हम हमार दामाद रहे, हमार बिटिया रहे, जर जमीन ले ही रही, हमार परवस्ती करे। जगह जमीन दे दे, हम तोहरे बिटिया खूब धूमधाम से बियाह कई देबे। हम जगह, हम तो तोरे शादी पे हम धूमधाम से अपन तू हज करब चाहे जिन करे। जा तू बूढ़ा, तू तो बूढ़ा खूब इकट्ठा रहे। दहेज ना देबू दमदवा के ना भागू जाए दमदवा। दमदवा एकदम न जाए, जहाँ जमीनिया पर दमदवा एक न भागे। जाए तब बिटिया दमदवा पहले से पटाए होए। हाँ, पटाए हो, हमार बिटिया दमदवा पहले पटाए होए। चली हो। तबे देखा है। बिटियावा का रची पेटवा निकला बा है। हाँ। पटाए रही का पहिले से? काय बुदुर बुदुर करत है हमरे बिटियावा के, पता नहीं चलत का बुदबुदात है। कुछ ना दीदी, तोहरे बिटिया के देखा चीची पेट निकला के काहे गोहूँ चाउर बनवाई ले, सर सामान कुल अपन उनकर जुड़ार करवाई ले। हमार मारत हैं सब, हमार चला गाँवपुर जेही त कैसे कहा बा कि कौआ रहे, भात रहे त कौआ बहुत ही। तू सभी भागी भागी फिरत हऊ, हम टोला पड़ोसी माई बहनिया ही इतना त हमार सब डकाई दे। ए दीदी, देखा तोहरे बिटिया के पेटवा निकला बा है, प्रेग्नेंट बा का दा बिटिया बा? फालतू त मतई बोलू। हाँ? हम फालतू नाहीं बोलत हई, जौन सही बा वही कहत हई। पेमेंट बा है। बिना सदिया के हमार बिटिया पेमेंट बा है। हाँ? हाँ, तो कैसे पेटवा निकला मजा लेत रहे, ले मजा। हम मजा तो लेबे करब। हाँ, जा। ऐसे बूढ़ा है ना, ऐसे तू है, वैसे दुनो जनी अपन सास पतोह मिली है। मिली तो रहबे करबै। हाँ, मिली है सास पतोह। अब नाहीं बन गया जगह जमीन देवरानी के, अब देत हऊ बिटिया दमादे के यहाँ, यूं सबन छइही। छइही। अंतई सही यहाँ बसी ही। बसी तो है ये। घर दुआर जहाँ मुहाँ रहे। हाँ, बसी तो है ये, का करबू? यहाँ ही कपारे पे हमरे बसी ही। ई छोटकी के लगवा से हमें हट के चली जाई का? ई छोटकी बहुत बड़ बड़ बोलत है। जा तू ना, हट गया तू नहीं। हल हम जाते बनाऊ हमार गोहूँ चाउर बनाऊ हमार दौरी देखी अम्मा कहाँ ना, अम्मा को लाई तब देखी तो बताई इतना देही। हम यहाँ जाबे, हम यहाँ हट जाई, ये हमें हराबे तो हमार एकदम दिमाग खराब कर दे। जाते हम अपन हम शादी फान के बैठी है, ये आए के हमके हमेशा टेंशन डाले गई रहती। मरचा लग गवा आज के कहा था। जौन सही बतिया वही कहा था ना। ये देखा दीदी तो भगी न, कह दिया था नेवल लग गवा। सही बतिया कहती कि गलत कहत है, बड़ा नेवल लगत है। सही बात बोला तो मरचा लगत है। आएगा अम्मा, दीदी तो कहीं ना हमके अथा जगह जमीन ना देही, कुल अपने दमादे बिटिया के देही, नाम करिही। दुल्हन तो है ना देही जगह जमीन? नाही अम्मा ना देही, अपने बिटिया के देही कुल। जाए दे, देवे दे, चला तुहू पैसा कौड़ी मत दो, जाए दे। हाँ, तो हम पैसा कौड़ी न देब का? हमें पागल कुकुर काटे का चली उनके बिटिया के शादी में कुल लगाई। हम बचाए रहब, हमरे पतोहू बेटवा के काम दे। हाँ, मत दे। हमरे बिटिया नाहीं दे, अपने बेटवा के दे हम अपन कुल। तबे छोड़ के भागी है का? हाँ, तबे देखत नाहीं होगा। कलकला की? हाँ। जाए दे। हाँ। जाए दे, मत दे, जगह जमीन कुछ मत दे, जाए दे, पैसवा मत दो। हाँ, एको कमाई मत दो। एको चवन्नी अपन करे जाए, अपन करे धरे, हमने से नहीं मतलब हम ना देबै। तब जाए दे। तू सास हो चली जाऊ, नहीं कहीं कि एक पतोह मानत हैं। हाँ, चला देखा, चाहे पैसा कौड़ी लेकिन एक तुहू मत दू, हाँ, ना देबै, एक ना देबै। हाँ, चल, कुल रखे हो बाबू पैसा ना, कुल हमके दू। हाँ, ना देबै। हाँ, उनके देबू तो कुल उनके बिटिया खोए। हाँ। बिटिया दमादे के अपने उठा उठा दे दे कुल। चला अम्मा, तब हम जाई। हाँ, चला तब जाए दे, ना देबै। हाँ। चला। चला ठीक बा, चलते देखी खाना वाना। चला। बनाई। चला बनवा, चुनवा, जाए दे, मत दे। ठीक बा। चल।